ललकी, या ललकी। अरे का करत अहा हो बहिनी? तैयार नाई भई हुआ बहिनी? ललका, अरे या ललका। जा हो बहिनी, का बताई, कहाँ हमहीं देर करती रहे तैयार होई मा, और कहाँ बेनही सब जनी देर करे लागी। का जानी केतरा टिकट ताकत अहैं, अबहीं तैयार न भई पाई। ललकी, अरे या ललकी। आइ गया बड़की जिज्जी, आइ गया। अरे निखरा हो बहिनी, कब से यहीं खड़ी है, आइ गया, आइ गया करती अहा। बजारी के टेम होई गई बाटे, का जाने कब चलिहैं बजारी, देर होती बा वैसे। अरे बड़की जिज्जी, का भवा रे ललकी, का भवा? अरे बड़की जिज्जी, कैसा है जिज्जी? आज तो तू तो नई नई झारे अहा, नई नई साड़ी जिज्जी। अरे करवा चौथिया का पाए रहो गिफ्ट, गिफ्ट में देहे रहे हमरे झिनकुआ के बापा। तो उहे साड़िया आज पहिन लिहे बहिनी। कहे बजरिया जाती है, लावा नईकिन साड़िया पहिन ली, हमरे झिनकुआ के बापा खरीद के लाए हैं अपने मन कई। का भा, नीक नाई लागती बा बहिनी, जमती नाई ना साड़िया हमरे ऊपर? अरे बड़की जिज्जी, बहु बढ़िया जमती बा जिज्जी। राम थे जिज्जी, जैसे एकदम लाल लाल टमाटर लागत है ये ललकी साड़िया में। बहुत सुंदर लागत है बड़की जिज्जी, राम धे। अरे झूठ तो नाई कहती है रे ललकी, नाही तो झूठ ही बोलती हो। जा हो बड़की जिज्जी, यहाँ में झूठ बोले वाली कौन बात बा बड़की जिज्जी? जिज्जी तू तो राम धे कहती है जिज्जी, तू चाहे जौन साड़ी पहिर लिया जिज्जी, चाहे जौने कलर का, चाहे जौने रंग का, जानी जिज्जी, सब तोहरे ऊपर नीक लागे हैं। जिज्जी तू वैसे हइये है सुंदरी। अच्छा चला बस करा ललका बहिनी, ढेर बखान ना करा, हम जानी थी हम केतरी सुंदरी है। अच्छा चला हाली, बजरिया के देर होत बा। अमला दखिनाही कहाँ गे बड़की जिज्जी? दखिनाही ना चले बजरिया? काहे ना चले दखिनाही बजरिया? बजरिया तो चलबे करे। चला देखी तैयार भई हैं कि ना अबहीं। कलिहे तो कहा जात रहा, कलिहे तो बतलावा जात रहा कि बिहान बजरिया चले के बाटे, छठ पूजावा के कुल सामानवा खरीदे, सूप दउरा। का दखिनाही जानती न होए? हाँ बड़की जिज्जी, हाँ तैयार होए दखिनाही। चला देख लिया जाए जिज्जी, गोहराई लिया जाए। हाँ चलो। छठ मई के करब बरतिया भोरहरी में 4 बजे। छठ मई के करब बरतिया भोरहरी में 4 बजे। कि सैया लेके चलिहैं माई के बहंगिया भोरहरी में 4 बजे। सैया लेके चलिहैं माई के बहंगिया भोरहरी में 4 बजे। यह लिया अब ई दसा देखा, अबहीं ले तैयार नाई भई हैं। आही रे मोरी मैया, जा हो बड़की जिज्जी, कहाँ का तैयार होए के बाई जिज्जी? अरे बड़की जिज्जी, कहूँ नेवते उते जाती है का जिज्जी? बढ़िया लकलकउआ साड़ी पहिरे अहा। हमहू के लेहे चलती बड़की जिज्जी, बताए होती तो हमहू तैयार भई होइत, हमहू तोहरे सथवा चली जिज्जी नेवतवा। माई नहीं के कहूँ नेवता वौता नाई जाती है, हाँ, का जानी कहाँ इनका यही एथुमा नेवता भदरान बाटे। तब कहाँ का तैयार भई हो बड़की जिज्जी? लकलकउआ साड़ी पहिरे है लाल लाल, नई नई। का रे दखिनाही घुंघुटाही, तही का याद नाई ना? अरे कलिहा कहे ना रहा कि बिहान चले के बाई बाजारी छठ पूजा का सामान लावे। का रे दखिनाही, तोरे तिनचो ख्याल है नाई ना, ते अबहीं तैयार है नाई भए बजरिया जाए की ताई। आही रे मोरी मैया, जा हो ललका जिज्जी, हम तो भुलाइन गए हो जिज्जी। ते का बताई बड़की जिज्जी, हमरे तो एकदम ध्यान ही नाई रहा, ध्यान ही कि बजारी जाए के बाई बिहान। ध्यान के मने आज बड़की जिज्जी, या जिज्जी, हमरे कलुआ गवा रहा वही तलवा में ठेलवा पे मटिया लादि लाई रहा जिज्जी। त कहे लावा, चूल्हा बनाए के धई दी झुराए। ए, त एतना ढेर के चूल्हा काहे बनावती है रे दखिनाही, भंडारा उल्टे के बाई का? अरे नाही बड़की जिज्जी, दखिनाही चूल्हा बनावती है छठ पूजावा की ताई। अरे ठेकौना ओकौना यही तो छाने, यही चूल्हा पे तो बने खानवा पीनवा माता रानी के। हाँ बड़की जिज्जी, हाँ, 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 ललका जिज्जी सही कहती है, छठ पूजा के ताई बनावती है चूल्हा। अच्छा, मने दखिनहा बड़ी चालाक निखरी हो। अपना अकेला अकेला अपनी ताई चूल्हा चक्की बनाई लियती है, ना हमका बताई ना ललकी के बताई। अपने से हमरे सब कौनो भी टहल करी थी तो तुमका बताई देई थी, साथे साथे मिलके करा जात है। आ तू गई अपना माटी वाटी ले आई, अपनी ताई चूल्हा बनाई के धर देती है, झुराई जाए। हमरे सबका बताई ना एक्कौ दाई। का हमरे सबका ना लागे चूल्हवा? हैं? छठ पूजावा में खाना पीना बनावे का? हमरे सबका बलाए होते तो हमरे सब चली होइत, ले आए होइत मटिया। हमरे सब बनाए के धई दिया जात झुरात आपन। का हो बड़की जिज्जी, कहत तो हई जिज्जी, हम नाई गे रहे जिज्जी मटिया काढ़े तलवा मा से। हमार उहे बेटौना गवा रहा कलुआ, ओ ठेलवा लइके गवा रहा, वहीं पे लादि के लइके आए हा। अक्का आखिर हमका बताए ना रहा कि अम्मा जाती है, हम जात हई माटी काढ़े। हाँ, वही ये पराइन ओराइन के बेटौने जात रहे, उन्हीं सबके सथवा गवा रहा। लइके आई एक ठेला भर के माटी, तो उहे बनावत ही चूल्हवा जिज्जी। आ जिज्जी, तू काहे इतना परेशानी नाई होती है बड़की जिज्जी, तोहरे ताई हम चूल्हा बनाए है दुई ठौरे, और ललका जिज्जी ताई दुई चूल्हा बनाए है, आ दुई चूल्हा अपनी ताई बनाए है, जाने बड़की जिज्जी। चूल्हा का ताई ना परेशान हुआ बड़की जिज्जी। तब भले बा दखिनाही, भले बा, हाँ। अच्छा या बड़की जिज्जी, अबहीं बड़की जिज्जी खड़ी होइके बतलाती रहबू कि चलबो करबू बजरियो? का रे दखिनाही, चलबी ना बजरिया ताई? अरे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, तोहरे दुई जनी तो तैयार होइ गए है, अबहीं तो हम तैयार नाई भए है जिज्जी। बजरिया तो चलहिन करहा जिज्जी, का हम अकेले जाब सामानवा खरीदे? हाँ तो चले के हुए तो जा झट्टे पट्टे तैयार होइ जा, हाँ, का करे के बाटे? तैयार तो तू वैसे यहाँ दखिनहा बढ़िया सजे धजे। और का तैयार होबू? चला चली चला, हाथ वाथ धोए लिया, बस ये माटी कुटी लागा हुए। बड़ी देर होती बा अब। तैयार होबू फिर से तो फिर बड़ा टेम लागी जाए। आए और का बजरिया में भीड़ी होई जाए। छठ पूजा का सामान ही सैती सब खरीदत है अला धक्का। ए जान लिया बहिनी कि बाजारी में कचर दुम भीड़ी लाग रहत है, गोड़े धरे गल्ली नाय रहत है। एतनी बम्पर भीड़ हुअत है ऐसे ही बाजारी में। ना बहिनी देखबू त केहू सूप लइके जात है, केहू डौरा लइके जात है, केहू फल फ्रूट लइके जात है बहिनी, केहू कुआसा कोहली लइ लइ जात है। दिया बाती मने बहिनी सब तैयारी में लागा यहाँ छठ पूजा के, हाँ। ए दखिनाही, देर ना कर, चल हाथ वाथ धोए ले, झोरा वोरा ले ले, चलो, चलो हाली चलो। जौन आपन बचा खुचा हुए तौन आई चूल्हा चक्की बनाई हूँ। अच्छा चला बड़की जीजी चला, जाई तीन चिल्ली पिट्टिया लगाई ली, और ऐसे झोरा ले ली। चला जीजी चला, का तैयार होए के बा, तैयार है हम। तैली कराऊ तैली। अहे देखा हो बड़की जीजी, केतना बढ़िया बढ़िया बाय डौरावा। सुपवा बड़ा बढ़िया बढ़िया बाय, नीक देखात बाय। हुआ का खड़ी है बड़की जीजी, दखिनहा? आवा, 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 यही आवा, देख के ले लियावा जाए, बढ़िया बढ़िया सूप डौरा बाटे। चला बड़की जीजी, चला, चला ले लियावा जाए जीजी। चला वही वजह ललका जीजी कोरिया चला जाए। अरे माई नहीं के तोहरे सब है मुला एकदम पागल ही। अरे चला पहिले अबही कुल बाजार टहरा, बाजारी भरे में देखा मोल भाव पता करा, पूरी बाजारी जवनी बाई टहर घूम लिया, कुल दुकानी पे मोल भाव पता कर लिया। ओकरे बाद जहाँ नीका लागे, जहाँ बढ़िया दाम पटे, वहीं पटरियाई के ले लिया जायु। अबही लबा लबा ना खरीदे लागा, पहली दुकान मिली कि इनके सब चालू हो गई, खरीद लिए और खरीद के मूड़े पे धई के ढुआवे बाजारी भरे में। हाँ? तब ज्यादा नीक लागे इनके सब जनी। ए हाँ बड़की जीजी, तू तो सही कहती है जीजी। ललका जीजी, ए अरे जीजी भाग आवा। चला चटली जीजी अगवा, अगवा बजरिया में जीजी, कई दुकान चला देखा जाए। चला पहले तिनची घूमा टहरा जाए बजरिया में जीजी, तो वही लागे खरीदा जाए, बड़की जीजी कहती हैं। अब नहीं जीजी यही खरीद लिया तो फिर लेके टहरे के पड़े मूड़े पे धई के बजारी भरे में। हाँ सही कहती है दखिनाही, सही कहती है। अच्छा चल हे यही वाली दुकान अब चली जाए, चल यही चलाओ। आ बड़की जीजी आ वही वाली चला, यही वाली कहीं निकल जावा जाए। चला जीजी चला। हे, ई केतना बढ़िया डौरा बा, केतना बढ़िया डिजाइन का बीना बा। बहुत सुंदर लागत बा डिजाइनिया देखाई मा। देखा बड़की जीजी, देखा, देखा ललका जीजी, देखा। डौरवा नीक लागत बा कि नाई? अरे दखिनाही बढ़िया त बा, मुला बहुत हैवी लागत बाटे। बहुत बड़ा डौरा बा जानो। अरे यहाँ फल फ्रूट भर दे सामान, तो के लइके जाए मूड़े पर, थक जाए वैसे। बड़ा त हइये बा बड़की जीजी, मुला बड़ा बढ़िया डिजाइन का बाई डौरावा। ए, बहुत सुंदर लागत बा देखई मा। अरे दखिनाही फुरे नीक लागत बा, हमहू के नीक लागत बा। अच्छा देख दखिनाही देख, ई वाला डौरावा। बड़की जीजी तू देखा जीजी, ई वाला डौरावा, ई वाला, ई वाला कैसे लागत बा? त बड़े बढ़िया लागत बा देखे में जीजी। सही त देखात बा ललका जीजी, हमहू का बढ़िया देखात बा। ले लिया ललका जीजी, उहे ले लिया जीजी, ले लिया, पसंद होए त ले लिया जीजी। अरे देखा बड़की जीजी, बतावा नीक बाई कि नाई? अरे करे ललकी, तहिका देखात नाई ना, नीक त हइये बाई देखे में, सुंदर त लागत है बाई, मुला बाई बड़ा कमजोर। कह रहे जहाँ वहाँ फल वल धई के उठाई, तहाँ ऊ पचक ही जाए, निखरी जाए वही दी, जाए के टूट के। सिर्फ देखे में सुंदर बाटे बस, मजबूत नाई नाई। जौन दखिनाही देखती बाई पसंद के बा, ऊ बढ़िया मजबूत डौरा बाटे, ऊ चले बढ़िया। साला भाई तो चलबे करे। आ मुला ई वाला जौन डौरा बा, ई तो चले ना, पूजावई में टूट जाए। लौकल सौकल वाला हुए उहे पतर का। एका रहे दिया लिए का। आहि रे मोरी मैया। जब इतना कमजोर बा त का करे लेबे करा बड़की जीजी। मुला जीजी बड़ा नीक लागत रहा हमें देखे में डिजाइन है एके। अरे चला आगवा, चला आगवा दुकानिया पे, अब यही डिजाइन का मिली जाए बहुत। आहो ललका जीजी बजरिया भरे में तमाम दुकानी है, कौनो ना कौनो दुकानी तो मिली जाए जीजी। चला जीजी आगवा चला देखा जाए, बढ़िया बढ़िया देख के लिया जाए मजबूत वाला है। चला तो फिर। यह देखा, हियाँ का डौरा सूप देखा, देखा कैसा बढ़िया चमकत बाटे उज्जर उज्जर। हाँ हो बड़की जीजी, फुरा ई बड़ा बढ़िया चमकत बा उज्जर उज्जर। अरे त ई बढ़िया डौरा बाटे, बढ़िया सूप बाटे, नया सूप हुए, एने देखा कैसा बढ़िया चमकत है, लकर लकर लाइट मारत है। अब बड़की जीजी फुरा सही कहती है जीजी, एने नया नया बढ़िया हुए, बढ़िया मस्त लागत है, देखे में सुंदर सुंदर बढ़िया चमकत है। सही कहत रहू जीजी, चला अब बढ़िया के देख लिहू त वही लागे लिहू। अब जीजी वही ले लिया गो होता गा, त अपने साथ ठगाए जावा जाता है, पुरान पुरान सूप चलनी लइके। हियाँ बढ़िया नवा नवा बा, बढ़िया मस्त यहीं से खरीदा जाए। अरे दखिनहा, अबहीं का, अबहीं अउर अगवा चला बजरिया मा, एक से एक सूप डौरा मिले। का हो बड़की जीजी? अरे अब ज्यादा तीन के टिकड़म ना लगावा, जब पसंद आएगा बाबा तो यहीं से ले लिए जवन लिए खुए। ए बड़की जीजी, अब खरीद लेवा जाए जीजी, तो लइके टहरे के पड़े, तुही कहत रहो जीजी। चला जीजी, तबले बजरिया में घूम लियावा जाए पहिले, ओकरे बदिया अब आए के यहीं ले लियावा जाए। दुकनिया तो देख लिए इन गवा का बाटे। कि ना सही कहती है कि ना बड़की जीजी? जा कहूँ बिकाए जाए कुली तो। एतनी बड़ी दुकानी बाय, कैसे बिकाए जाए कुली? बहुत डौरा सूप धरे होइहैं बुढ़ऊ दादा। चला पहिले बजारी में घूम लिया जाए, ओकरे बाद अब आवा जाए, खरीद लियावा जाए यहीं से, लइके चला जाए तब लौटानी। पहिले बजार घूमा टहरा जाए, मजा लिया जाए बजारी के, चाट वाट खावा जाए। चला बड़की जीजी, चला, चला। चला हो बड़की जीजी, फुरै चटवा खाए के बड़ा मन कहत रहा। चला जीजी, बढ़िया तीत तीत चाट खावा जाए। हाँ, बढ़िया मजेदार। चटवा खियाई दा ए सैया, चाउमिनिया खियाई दा ए सैया, चटवा खियाई दा ए सैया, चाउमिनिया खियाई दा ए सैया, कि हमके मैहर नगरिया में घुमाई दा ए सैया, कि हमके मैहर नगरिया में घुमाई दा ए सैया। यह देखा यार, कोसा परई बिकात बाय, देवली बिकाती बाय, कोहली बिकाती बाय। बढ़िया बढ़िया पसंद कई के ले लिया ललका जीजी। हाँ रे दखिनाही, कुल त नीक लागत बाय। कहो बड़की जीजी, तू का कहती है जीजी, ले ली कोसवा यहीं से जीजी। अब और का करबू ललका बहिनी, बढ़िया बढ़िया बाटे, सुंदर सुंदर त बाय, ले लिया। दुई दुई चार, दुई छह, मने छह कोसा ले ली जीजी। रे गिनती मारी के ना लिया बहिनी, छह ठो ले लिया, ना है 10 ठो ले लिया। अरे धरा रहे काम ही दे, दिवलिया तब आवती बाय। हाँ बड़की जीजी सही कहती है ललका जीजी, 10-12 ठो ले लिया कोसावा। 10-12 ठो कोसा ले लिया, कोहली ले लिया, देवली ले लिया, दिया जलावे ताई 40-50 ठो। वही झोरा में जवन बाय बढ़िया से पैरा वैरा कह दिया, लगाई के बुढ़ऊ दादा पैक कइ दिए। हाँ बड़की जीजी। अरे या भैया, ये कहाँ गए तोहरे बुढ़ऊ दादा, जवन बेचत रहे देवली औलिया? ला भैया, लावा तुम ही दिया हाली से, पैक करा हाली से। जल्दी करा, हमरे सबका होत बाय बड़ा लेट। एक दर्जन कोसा दइ दिया, देवली दइ दिया 50 ठौरे, दुइ ठी दइ दिया कोहली। हाँ बहिनी, छठ पूजा का सामान बहिनी रांधे कहती है, बड़ा गरम बाइस लागत है बहिनी, बड़ा सामान लागत है। खरीदत खरीदत ध्यान से उतरी जात है कि कवन सामान लिहौं, कवन सामान नाई लिहौं। जवन जवन आवत बा याद में तवन तवन खरीद लियावा जात बा। भूला भटका रहा जाए, लइके जावा जाए बहिनी, यही के माना त 10-15 रोज पहिले से शॉपिंग करा जात बा। वीडियो देखे वाले सब भैया बहिनी दीदी लोग का छठ पूजा के बहुत बहुत बधाई। हाँ, बड़की जीजी के तरफ से एडवांस में पहिले से। छठी मैया आप सबका जोड़े जोड़े राखे रहें। जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। आहि रे मोरी मैया, या देखा हियाँ केतरा बढ़िया बढ़िया कोसा बाटे। केतरी बढ़िया बढ़िया कोहलिया बारे दखिनाही, देखती है, केतरी बढ़िया डिजाइनदार धरे हैं सजाई सजाई। आहो बड़की जीजी, अपने से तो ठगाई गवा गा जीजी। यहीं आइ के लिया गवा गा हुआ तब बड़की जीजी, पहिले न खरीद लियावा गवा गा। हियाँ बढ़िया सुंदर सुंदर बाटे, मस्त डिजाइन वाली कोहली। अरे जवन लेहे यहाँ तवन ठीक बाटे, का भवा बाटे। अब पछता ना, जवन लेहे हो तवन बढ़िया बाटे। चला बनते कौनो दुकान देखा। चला जीजी, चला, चला जीजी। या बड़की जीजी है, देखती है जीजी कैसे बढ़िया बढ़िया ठेकौना छापे वाला धरा बा छपनवा। हाँ बड़की जीजी, छपनवा बड़ा नीक नीक बाय। ले ली जीजी ठेकवा छापे वाला छपनवा। छपनवा तो अपने धरा होए रे ललकी दखिनाही। तीन कई ठू रहा, तीन की चार ठू तो धरा रहा अपने। अरे बड़की जीजी, धरा तो रहबे करा जीजी, मुला ई बढ़िया और बढ़िया लागत बाय, नया नया डिजाइन का बाय जीजी। हका दो ठू ले लियावा जाए, हम तो कहती है नई की डिजाइन वाला। हाँ हो बड़की जीजी, ललका जीजी सही कहती हैं जीजी, बहुत बढ़िया बढ़िया डिजाइन का छपना बाय जीजी। एका दो ठू ले लियावा जाए, घरा धरा बा त का से नईका डिजाइन वाला ले लियावा जाए एका दो ठू। ले ले, अच्छा ले ले, तन्ने के नीक लागत बा तो ले ले, जवन डिजाइन बढ़िया पसंद आई हुए तवन ले ले। बढ़िया बहिनी मेर मेर के डिजाइन का बनावा जाए ठेकौना छापी छापी। अच्छा या बड़की जीजी, अरे जीजी गोलका महकैली कि लमका महकैली छपौनावा? अरे दखिनाही, गोलका लमका दोनों ले ले, दोनों महकै ले ले छपनावा। जवन मन करे तवन छापी के छान लिया जाए। हाँ जीजी। अच्छा ए ललका दखिनहा बहिनी, आ बता बड़की जीजी, तोहरे दुइ जनी आपन सब्जी साग सब्जी जवन बा खरीद के लइके आवा, तबले हम डौरा वाली दुकानी अब चलती है, डौरावा के मोल भाव करवाई, तबले साग सब्जी लइके आवा त वही लागे चला जाए घरे। बड़ी देर होती बाय, संझा होए वाली बाय, बूढ़ा गुस्साती ने होई हैं। हाँ, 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 बड़की जीजी, हाँ। चला जीजी, तू डौरावा के मोल भाव करा, डौरावा खरीदा, हमरे सब सब्जिया खरीद के आवा जाता बाय झट्टा। चला जीजी, चला तू। हे भैया, हे सब्जी वाले, तीन ठी उतैली करा हो भैया। सोया मेथी पालक के साग हुए तो भैया दे दिया 2 किलो, आ ये जौन मुरैया बाटे दे दिया 4 किलो, 5 किलो दे दिया प्याज, 2 किलो टमाटर, हरियर मरचा आधा किलो। भैया नींबू हुए तो नींबू दे दिया दुई तीन ठौरे। कौनो चीज सुधिया ले दखिनाही, कुछ भुलाव तो होई तो, हाँ, नहीं तो बूढ़ा चरर चरर करिहैं, भुलाई जावा जाए तो। और का बड़की जीजी, और सब तो बाटे हमारी जान। ए भैया, ए एक पौवा अदरखियो दे दिया, हाँ। आ सुबेरे चाह बनायो बहिनी बिना अदरक के, कोनो मजा नहीं आई चाय पियाई मा, एकदम पानी अस लागत रही बहिनी बिना अदरक के चाय। तो पौवा अदरखियो तौल दिया भैया। भैया बढ़िया देख देख तौले अदरक, हाँ, सरी सरी अदरक दे दिए थे, गंधा आत है। तनी करा, तनी करा भैया, हाली हाल तौला हमरे सबके सब्जी जवन जवन बताए हूँ। हमरे सबका होत बा बड़ी दियर। का चाही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए। का चाही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए। बहंगी लचकत जाए। का चाही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। छठ माई के करब बरतिया भोरहरी में 4 बजे हो। छठ माई के करब बरतिया भोरहरी में 4 बजे। छठ माई के करब बरतिया भोरहरी में 4 बजे। कि सैया लेके अइहैं, हो सैया लेके चलिहैं, माई के बहंगिया भोरहरी मा 4 बजे। सैया लेके चलिहैं, माई के बहंगिया भोरहरी मा 4 बजे। सैया लेके चलिहैं ताल के डगरिया भोरहरी में 4 बजे। सैया लेके चलिहैं ताल के डगरिया भोरहरी में 4 बजे। छठ माई के करब बरतिया भोरहरी में 4 बजे। सैया लेके चलिहैं माई के बहंगिया भोरहरी में 4 बजे। सैया लेके चलिहैं माई के बहंगिया भोरहरी मा 4 बजे, भोरहरी मा 4 बजे। अरे मोरी मैया, जा हो बड़की जीजी, का बताई, बड़ा गंभीर बाटे ई साग सब्जिया जवन लादे हई हम। अरे त ललका बहिनी, सब्जिया त बाई वैसे पूरा, अरे आलू, पियाज, टमाटर, मिर्चा, धनिया, सोया, मेथी, पालक, मुरई, सुरई कुली त बाय। 10 किलो ले सब्जिए खरीद ले है यहाँ, त गंभीर न रहे। अरे का बताई बड़की जीजी, जवन जवन बताए रही बूढ़ा, तवन तवन खरीदे हई। अरे ललका जीजी, बहुत ज्यादा गंभीर बा का? गंभीर त हइये बारे दखिनाही, जैसे जानी परत बा, अब हमारे गटइये टूटी जाए। अरे ललका जीजी, ज्यादा गंभीर हुए जीजी, त हमार डौरा त खाली न बाय। आधा सब्जी हमरे डौरा में धइ दिया जीजी। हाँ, हाँ, वहीं धइ दे, वहीं धइ दे, ललकी, अब्बे तिनची हलुक होई जाए। ए बहिनी, चला, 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 एक बार फिर से आप सबका बड़की जीजी और बड़की जीजी के पूरी टीम के तरफ से छठ पूजा के बहुत बहुत बधाई एडवांस मा। दखिनहा के तरफ से, बड़की जीजी के तरफ से, ललका के तरफ से सभई लोग का धनतेरस, छोटी दिवाली, बड़ी दिवाली, भैया दूज, गोवर्धन पूजा, सब चीज के बहुत बहुत बधाई, सभई त्योहार के। माता लक्ष्मी माई और गणेश भगवान आप सब पे आपन कृपा बरसावा करें। ऐसे ही आप सब हमेशा खुश रहें, हंसत रहें, मुस्कुरात रहें, साथे साथे मोटका कार्टून कॉमेडी देखत रहें जरूर। हाँ भैया, बहिनी, दीदी लोग, वीडियो का जवन भाई लाइक कइ दिया जा करा और शेयर कइ दिया जा करा। हाँ, चला चला ले भैया, बहिनी, दीदी लोग, सभई लोग का बड़की जीजी का नमस्ते, टाटा, बाय बाय। अब मिला जाए अगली वीडियो में।